मटकी, अरे ए मटकी, मटकी, ए मटकी। का बा हे अम्मा? सो भारू के है, यहाँ सोवही नाई देती हूँ। अरे त मटकऊ, 12 बजे ले सोबै करबू? उठि जा, भिनसार होइ गवा, चला धान पीटे के बाटै, धान। मटकी उठ। अरे मोरी मैया, भिनौखा होइ गवा अम्मा। और का मटकऊ, तू जानती रही अबहीं रतियै बाटै। अरे मोरी मैया, का जानी कौन मेर हमार अखिया लाग गई रही अम्मा। हाँ, अखिया ही नाई खुली। ए मटकी ए, अब बैठू ना खटिया पे उठ के, उठ के चल फट से, हाली से मंजन दतुन कइ के तोहरे सब जनी तैयार हुआ, चाह पी पी खेते निखरा, मनई लागा है, मनई आइ के पहुँचा होइहैं खेते मा। अरे सब जनी अबहीं यहीं सोवती हवा लड़के। अरे अम्मा, सोई के उठती नहीं, मंजन दतुन कइ के चली जाई खेते तुरंते, खाना पीना के बनाए अम्मा? आज कुल घरे उपास करिहैं। अरे मोटकी, ते खाना पीने के टेंशन ना ले, ते ललकी दखिनाही कुलिका लइके पहुँच खेते मा, मंजन दतुन कइ के चाह पी के भला से। आ धान आज कुल सपारी डारे के बाटे। बिहान भाई दूज हुए तो फिर बिहान कुल टहल घरे रहे। बिहान कहाँ टहल करे के छुट्टी मिले? आजे कुल धान सपारी के फिट करे के बाटे। और खाना पीने के टेंशन ना लिया, खाना पीना हम चलती है बनाउब। तू बनाबू अम्मा खाना, तू बनाबू? अरे काहे मटकऊ, हम खाना नाहीं बनाए सकी थी, हैं? देखत यह बहिनी अस मेर कहती है जैसे जानी परत बा कबो हम खाना ही नाहीं बनाए है। अरे मोरी अम्मा, अगर तू बनउबू खाना तब तो बड़ा बढ़िया रहे अम्मा। हाँ, तोहरे हाथ के बनावा खाना हमरे सब कब्बो खाई ली। हाँ, तो उहे तो कहत है मटकऊ, जा हाली से मंजन दतुन करा, मंजन दतुन कइ के आवा, तबले चलत ही हम चूल्हा बारी के चाह बनाउब, चाह वा पी के आपन सब जनी जा खेते। अब्बे कचालू वचालू बनाइ के लइके आउब, खेते में खात जायु। हाँ, खाना पीना हम बनाउब, घरे रहबै। तोरे सब जनी खेते बारी के टहल जवन बा, कुल देखा। अरे चला बहिनी, कम से कम यही बहाने तो आज हमरे बूढ़ा बनावे जाती हैं खाना। हाँ, बहिनी चूल्हा से छुट्टी तो मिली। अरे पियो बहिनी चहिया, हाली हाली पीते काहे ना, ललकी दखिनाही तो नहीं। हाली हाली चहिया पी के जा खेतवा। नहीं ललकी दखिनाही, अबहीं रहि जा। तीन चीज सराय दे, बहुत जोर जरत ही बा चहिया। जल्दी जल्दी हमहू पी लिया, एक घोंट पिया, हमार जिभिया जरि गे। अरे बहिनी, हाली हाल कने खाना पी लिया सरुआई के फूंक फांक के। आ हाली से जा खेतवा बहिनी, नाही तो जौन मनइया गिना यहाँ, कुलिया होइहैं वही वैसे खेतवा में बैठी रही हैं। अरे अम्मा, वनके सबका गिना बाय धान पीटे ताई कि बैठे के ताई, आई के बैठी रही हैं। ए बहिनी, धान पीटे ताई तो गिने नहीं है, मिला वैसे हुआ थी मेहरारू है। अब जाए के वहीं बैठी रही हैं, जबले तोहरे सब जाबू ना तबले काम चालू थोड़ा करी हैं। ताई तो तोहरे सब जनिस कहती है कि हाली जा चहिया पी पी। अरे जब घरे के मनई जइहें, टहल करत रहिहें, त करिहें वल्हना टाल, नाही त बैठी रहिहें वैसे, अबहीं मजा करिहें बैठ के। ए बहिनी, देखत यह गजब जमाना भाई, मने पैसा दिया, अब आई के बैठी रहे, टहलियो न करे। अब सराय गे होए चहिया पी रे, हाली हाली पी ललकी दखिनाही, ले चला जाए। का बताई बहिनी, बड़ी बाई नरक जीव कई। अब के बहिनी धान वान काट पीट के धई उठा, हमरे अबहीं परा बाटे धनवई पीटे का। दुई चार रोज में हाली हाल काटा का कौनी की नाय, मनई वनई लगाई के, अब परा बा पीटे का। चली बहिनी, आज वही ड्यूटी बाय धान के पिटाई के। हाँ हो बहिनी, एकदम इहे जान लिया नरक होई जात बाय जीव के, बस और कुछु नाय। बहिनी करिहैया और हैया इहे जान लिया एकदम दुआना होई जाती बाय दुआना, टहल करत करत। अरे या बहिनी लखत का बा हो, आई के पिटाई लेती दू दू बोझ तब भव कुछ कम होई जात है। मने तोहरे सबका हम जवन कहत है समझ में आवत नाई ना कुछु। कहती है कि हाली हाल चहिया पी पी जा जा खेतवा, त तोहरे सब जनी बैठी बैठी गप्प सड़ाका मारत यह। अरे अम्मा गुस्सा ना हो, चुपाई मारे रहा, कहाँ गप्प सड़ाका मारत है, पियत है चहिया। अब का एक कई लागे वैसे एक घूंट, जैसे पनिया पिया जाता वैसे सादा से मारी ली का। अरे अम्मा चाय चुस्की लइके पिया जात है, चुस्की लइके, ई नाई कि शरबत की ना एक कई दाई पी लिए। अच्छा बोला ना, बोला ना, एको जनी बोला ना, चुपाई मार के चाह पिया हाली से। अरे वाह अम्मा वाह, बहुत बढ़िया चाय बनाए है वो अम्मा, राम धे। बहुत मस्त चाय बनी बा, एकदम जैसे होटल के चाय, होटल के। अरे मोटका बहिनी, बड़े मेहनत से बनायो है, हाँ। अदरक इलायची कुल कूटी कूटी डारे है, बढ़िया क्या। अब भाई तब अम्मा, तब भाई बड़ी बढ़िया बनी बा चहिया। अरे बहिनी, आवा तोहरे सब जनी पी लिया चहिया, हमारी बूढ़ा बनाए है, गरम गरम बनी है। छानी के धरी बा बहिनी, आवा, आवा सब है जानी है। जा हो ललका दखिनहा बहिनी, फिर तोहरे सब जनी बतलाई लागियो। ना, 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 नाही अम्मा, बतलाती नाही है। अरे अम्मा, इहे निच्छे चहिया पियावत यहाँ हमारे सबका। अरे ललकी, तहिका देखाता नाही ना, वह एक कटोरा लाई धरे है, ले ले, लाई आऊ है चहिया, मिलाई के पी ले हाली हाल। अरे ती अम्मा लाई चबाइने हैं, जैसे जानी परता बाय हमारे सब गेदारा, वही लाई चबाइना दे है, यहाँ चबाई का चाही के साथे। ए, कचालू वचालू बनाए होती अम्मा तब भाव, तिनची मजा आवत। हाँ अम्मा हाँ, गरम गरम कचलुइया हुआ त अम्मा त मजा आइ जात चहिया के साथ हवा। अरे बहिनी चहिया पी लिया तोहरे सब जनी, आ कचलुइया अब्बे बनाउब, कचलुइया के टेंशन ना लिया। तोहरे सब जनी चला खेतवा में, अब्बे कचलुइया गरम गरम बनाए के लइके आउब। तैलिक माने तो कहे हाली चहिया बनाए दी, चहिया पी के जा, जा खेतवा। अच्छा ठीक बा, ठीक बा अम्मा, हमरे सब चहिया हाली से पी लियती है अम्मा, और खेतवा पहुँचाए दिहु गरम गरम कचलुइया टेम से। हाँ, हाँ, पहिले खेतवा पहुँचबो बहिनी तोहरे सब, हैं, नहीं क्या। अच्छा तो अम्मा हमरे सब पी लिया गवा का चहिया, चलत है खेते। अम्मा टेम से पहुँचाए दिहु तिनची कचलू यहाँ। हाँ अम्मा हाँ, काहे से बड़ी जोर भूख लागी बा बहिने से हमारे। हाँ, हाँ बहिनी, तोहरे सब जनी पहुँचा खेतवा, हम पहुँचाई दिया बहाली से बनाई के। छौंके चलत है कचलुइया। अरे आवा हो, औते ना बनवारी के बाबू, आवा तुहू पी लिया चहिया गरम गरम। आवा तनी दूर से खड़ा होई के लखता है। अरे का बाय बनावती है हो बनवारी के माई? का बनावती है का? चाह बनी के बा, भात चुरत बाटे। चलती है पहले घुघरी बनाऊ मटर छील के, ओकरे बाद बनाऊ निमोना भात रोटी। अरे बनवारी के माई, उहे घुघरिया बनावा, उहे घुघरिया हमरा बड़ा जोर खाए के मन कहत रहा। बढ़िया चटकवारी घुघरी बनावा मटर के। बनावत है बनवारी के बाबू, बनावत है। आवा चहिया पी लिया बैठ के। कहाँ जाता है तैयार होई के भिनौखा भिनौखा? अरे साहब के फोन आए रहा, कौनो बड़ा अर्जेंट काम बाटे, ही चौराहा पर जात है, लौटी थी 15 मिनट में। अच्छा ठीक बा, पहले चहिया पी लिया बैठ के, तो वही लागे जा। अरे नहीं बनवारी के माई, चाह पिए के टाइम नहीं ना, बड़ा अर्जेंट काम बाटे, जाइत है हाली से, अब लौट के आई तो चाहवा पीबे, तब ले घुघरियो बनाए रहा तू। जा तो फिर, यहाँ नहीं के का जानी कौन अर्जेंट काम है ना का आई बाई, चहियो नहीं पी पावत है। ए अब्बा आई थे तो पी थी चहिया, काहे परेशानी यहाँ? जा तो फिर जा, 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 जहाँ जाता है जा। ए बहिनी देखतिया हा, का जानी कवन आफती मारियन के साहब का आइगा भिनौखा भिनौखा फोन कई दिहिन। चहियो वहियो नहीं पिए देते कि तिनची बैठ के आराम से चाह पी लिए अपने परानी के साथे। देखतिया बहिनी, हुआ तो भिनौखा भाग हैं चौराहा पर। जिसिन लागत है और कुछ ना। अच्छा बहिनी, लावा हाली हाली घुघरिया घुघरिया बनाई ली बहिनी, जाई पहुँचाई खेतवा, नाई त हमारे मटकी वटकी भुखानी होई है कुली। बहिनी का टालिया छोड़ के यही दौड़ी दौड़ी यही रही है, कोरिया लखती होई है कि बूढ़ा आवती है कि नाई, बूढ़ा आवती है घुघरिया लइके कि नाई। अरे हाली भुखाबो करत है सब जनी। अरे का वाय लखती है बड़की जिज्जी दौड़ी दौड़ी वही वरिया तू? अरे ललकी लखती है बूढ़ा का, बूढ़ा तो अबहिउ ना आवती है रे ललकी। हम तो बहिनी का बताई, ऐसे जोरे भूख लागी बा कि का बताई, एकदम रहाई सी नाई ने पेटवा में चूहा कूदत बा, चूहा। अब बूढ़ा अबहीं कचलुइया नाई लावती है। भैंसे वनही के लखती है दौरी दौरी। ए बड़की जीजी, तू ही नाई जीजी, हमहू दौरी दौरी वनही के लखती है यही रही है वरिया। अबहीं देखाई ना परी बूढ़ा, भूख के मारा रहाई सी नाई ना। भुखिया तो हमरे लागी बाई, मुला काव करी। का जानी अबहीं बूढ़ा बनाई नाई भई है कचलुइया। आई ता बड़की जिज्जी उहे हमरे नाई समझ में आवती बाई, आखिर बूढ़ा करत काव हई। ते का हमें कहे होती बहिनी हम बनाए डराए वही दुई चार भदियला कचालू। दोपहरिया होई गया, अबहीं इनके बूढ़ा कचालू नाई बनी। 12 बजे खरमिटाव करवाई है बहिनी, 12 बजे। बड़की जिज्जी घरे होई तबले चार रोटी दाब देहे होई त हम। आज भिनौखा भिनौखा बूढ़ा पठाई दी खियते। अबहीं सिर्फ वही चाह पिया है एक गिलास बड़की जिज्जी बस। रामधे जिज्जी का बताई, एकदम पेटवा हमार जैसे लागत बाई कि हवा अब्बे चाली डरे है चाली। ए दखिनही सबर कर बहिनी, सबर कर, सबर कर। अब्बे बूढ़ा आवती नहीं होई है, देखी तो अब देखाती है कि नहीं। अरे बड़की जिज्जी जानती हूँ ना, जानती हूँ ना, जानू जिज्जी, बूढ़ा अपने बुढ़ऊ के साथे बिजी होई है, हाँ? तब भाई ना अबहिले बनाई पाई कचलोइया। नहीं तो का कचालू घुघरी बनाई में 12 घंटा लागत है। अरे चुपाई मारे रहो ललकी, चुपाई मारे रहो। आई गई बूढ़ा, आई गई, वह देखाती है, वाह, वह निरहू खेतवा के लगा पहुँची है। अरे हाँ बड़की जीजी, हाँ, देखाए तो पारी बूढ़ा, देखाए तो पारी। अरे बहिनी, बूढ़ा लइके आवती है कचालू। कचालू लइके आवती है बूढ़ा। अब मजा आए बहिनी, गरम गरम कचालू घुघरी खाए में, हाँ। राम दे बहिनी, बड़ी जोर भूख लागी बाई। 3 घंटा से धान पीटा जात बाई जानू बहिनी। अरे आवा बूढ़ा, आवा, आवा, हाली हाल आवा बूढ़ा। ए आवा अम्मा, कचलैया ले आवा अम्मा, हाली ले आवा कचलैया, भूख लागी बा बहुत जोर। चला बहिनी, कम से कम देखाई तो पारी बूढ़ा। अरे बहिनी, जानिउ ना, जानिउ ना बहिनी, जब से बुढ़ऊ आए हैं, बूढ़ा हमरे सबका बहरे बहरे भेज दिया थी टहल करे की ताई। अपना घरे टहल करा थी हैं। बूढ़ा बुढ़ऊ दोनों जने मिलके बहिनी वही घर ही मराई हैं। घरे का टहल बूत करी हैं। हमरे सबका पता ही है कि तीनों खदियस दई हैं खेते, जाके खेते टहल करा। उल्टा रिवाज बाय बहिनी, उल्टा रिवाज बाय हमरे घरे के। ए, हाली आवा अम्मा। जवन खेतवा में करेले किसानी मितवा, जवन खेतवा में करेले किसानी मितवा, तोहरे रानी से सुघर मोरा कानी मितवा, हो तोहरे रानी से सुघर मोरा कानी मितवा। हाँ बहिनी, लइके जाती है, एक बाल्टी रस घोरे है बहिनी माठा के, आ कचालू घुघरी मटर के बनाए है। लइ जाई बहिनी हाली से, हमरे पतई है भुखानी होई है बेचारी, ललकी मटकी दखिनही। लइ जाई दी बहिनी, खाई पी लिहे, तब वही लागे धान पीटे। तोहिरे रानी का चाही माखन मलाई, तोहिरे रानी का चाही माखन मलाई, माखन मलाई हो माखन मलाई। हमर में माठा पी के चले ले उतानी मितवा, हमर माठा पी के चलेले उतानी मितवा, हो तोहरे रानी से सुघर मोरा कानी मितवा, तोहरे रानी से सुघर मोरा कानी मितवा। जवन खेतवा में करेले किसानी मितवा, जवन खेतवा में करेले किसानी मितवा, तोहरे रानी से सुघर मोरा कानी मितवा, हो तोहरे रानी से सुघर मोरा कानी मितवा। अरे आ मोटकी आवा, ललकी बहिनी आ, दखिनाही, अरे आवा बहिनी आवा, तोहरे सब जनी चली आवा हो। आवा, पहिले खरमिटाव खाइ लिया जा, कचालू वचालू, घुघरी उघरी खाइ लिया बहिनी, रस वस पी लिया, तब वही लागे पीटा सब जनी। आवा चली आवा हाली हाल। अरे आइ गए अम्मा, आइ गए। लावा अम्मा, लावा घुघरिया परसा, बहुत जोर भुखिया लागी बा अम्मा, कब्बइ से तोहिन का लखती रहेउ। अरे अम्मा, बड़ी उतैली आइ गइउ। अरे हाली बनाइ लिहू अम्मा खबवा वबा कुली? अरे नाही रे मोटकी, अबहीं कहाँ खबवा बनाइ लिहू। कि हाँ पहिले घुघरिया बनाइ ली, लइ जाइके घुघरिया दइ दी, तोहनई का खा भुखान हुआ बा। अब जात हई घरे त फिर वही लागे अब निमोना भात बनाउब। त भाई त अम्मा उहे हमहू सोची कैसे अम्मा तरा हाली खबवा बनाइ ली, घुघरिया लइके चली आई। अच्छा अब ज्यादा सोचा विचारा ना, हथवा धोए धोए आवा बम्बवा पर से, आवा बैठा सब जनी परसती है खा, उन्हें सबका बलाइ लिया। त पानी कइले आपन त वही लागे पीटई। ए अम्मा बलावत ही, बलावत ही। ए ललकियन के सबका कहि रहे आवे हाथ धोए धोए। ता बहिनी हमारे बूढ़ा लाई आई घुघुरी, चली आराम से गांठी बहिनी है। अब से हमारे जेरा वही घुघुरी में लाग रहा बहिनी। अरे ए बहिनी है, अरे चला बहिनी बूढ़ा लइके आए हैं घुघुरी, खरमिटाव उरमिटाव कइ लिया सब जनी त वही लागे पीटा जावा जाए। ए बड़की जीजी, खेतवा टहलिया आवत है जीजी, त मेहनत त करहिन का परत है, मुला जीजी मजा रहत है, हैं? कचालू घुघरी खूब खाए का मिलत है, खाए रहा बस गरमइ गरम। दखिनाही बतिया त ठीक है, बायरे खाए का मिलबे करत है, मुला टहलियो करे परत है। अरे बड़की जीजी, तब त खाए के मिलत है, टहलिया करा जा तब त। ए बहिनी, तोहरे सब जनी टुकुर टुकुर लखा ना है, आई के बढ़िया गरमइ गरम घुघरी खाइ लिया बहिनी, हमारे बूढ़ा बड़ा बढ़िया बनावत ही चटकुआ रे। आई के हमरे सबके साथे बहिनी खाइ लिया, एक एक कटोरा घुघरी बहिनी, तब के करे बाद धनवा पिटाइ लिया। हाँ, बहुत धान पीटे के बाय बहिनी, इहे जान लिया कि एकदम हालत खराब होइ जाती बा यही में। परसा बूढ़ा परसा, घुघरिया परसा, आवत ही है सब जनी।